तो भैया हरे, आज के हमरे नए ब्लॉग में आप लोग का स्वागत है। तो फाइनली हम पहुँचे ही अपने मौसी के हियाँ, काहे से कि मौसी हमरे बहुत बीमार चलत रही ही, तो उनका देखे बिना हम आए ही। और आप सबसे हमार बहुत बड़ा नमस्कार है, और आप सब थोड़ा सपोर्ट करें और वीडियो को हमरे ज़्यादा से ज़्यादा शेयर करा करें, लाइक करा करें। और वीडियो हमार काहे भी ना आ पावत बाटे, वीडियो ना आवे के रीज़न रहा कि हमरे दादी के कल रही तेरही, तो हमन बहुत ज़्यादा हम बिजी रहे ही। तो तेरही उनके बीत गए, तो हम चला आए मौसी के हियाँ। मौसी हमार बहुत बीमार रहिन ही, जान ला हमार मौसी इतना हमका मयात हिन कि का बताई आप सबसे। तो भैया हरे, बहुत जल्दी गाना आवे वाला रहा, लेकिन अबहीं गाना बहुत लेट होइ गया है। बिना के गाना लेट होए के कारण रहा कि हमरे दादी जी एक्सपायर होइ गए रहिन ही और वीडियो शूट होइ ना पास। बाकी गाना तो हमार बहुत जल्दी आवे वाला बाटे आप सबके सामने। सिर्फ अभी वीडियो रिकॉर्ड होइ गया है, एडिटिंग ना भा बाटे। तो एडिटिंग करे में बहुत समय लागत हो, आप सबका लागत हो कि वीडियो बनाओ बहुत आसान बाटे, तो वीडियो बनाओ आसान ना है ना, वीडियो में बहुत मेहनत लागत, बहुत संघर्ष करे के पड़त है। तो भैया हरे, आज के हमरे ब्लॉग में आप सबका स्वागत रहा है। और रही बात ई कि वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत, बहुत लोग सोचत होइहें कि वीडियो बनावे में बना के डाल देन, तो हमन बड़ी मेहनत करे के पड़त है। और हम ई ना चाहित कि जौन है मेहनत के फल ना मिले, और आप लोग सपोर्ट करिहें तो ज़्यादा से ज़्यादा तो फिर ज़्यादा से ठीक रहे, काहे से कि जौन है बिना सपोर्ट कौनो चीज़ होत ना है। और भैया हरे, थोड़ा सपोर्ट करा करें हमहू सबका आप। तो भैया, आज के हमरे ब्लॉग में ये इतना रहा है। तो जय भीम, नमो बुद्धाय।